तो ठहर परदेसी, साथ क्या निभाओगे। ए जीज, ये जिजवा जा रहा कहाँ लपका लपका। जिजवा, इधर, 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 जल्दी आ भैया। हाँ चचा, का आय? आइत हन। अरे आओ यार, यहाँ तनिक। अरे, ईंटन में कुदाए देहो। कहाँ जा रहे हो मार जल्दी जल्दी? अरे, उ मेहरा हमरे वहाँ एक आएगा, हमारा पूरा मूड खराब होइगा। तो इतना गुस्सा काहे हो? कौन मेहरा? अरे, तुमसे हम ना गुस्सा ही हैं। हाँ। हमरे वहाँ आएगा मेहरा साढ़ू। उ साला इतना मेहरा है, जब हम घर का होइब नहीं, तब है यू आवत है। अरे, हम घर का तुम इतना गुस्सा काहे ओके ऊपर, यू बताओ। हम गुस्साई थी उसे नहीं है। हाँ। उके करमन से गुस्साई थी हन। काहे, ऐसा का कर देते? अब जब हम घर मा नहीं हन, हाँ। तो यू आवे साला नहीं के बाहर कुर्सी डाल के बैठे। सही बात। हमरे मेहरुआ तो घुस के ही बैठते है। और हमार मेहरुआ जो है, या एकदम चूल्हे पे बनावत है रोटी। हाँ। यू साला गवा घुस के बेलना तने रोटी बेले ला। अरे बाप रे, ये तो पक्का मेहरा है। यू चूल्हे तर घुस के बैठ गया। बताओ, कोनो मेहमान आवत है तो दूर ही बैठत है, चाय नाश्ता होत है उनका। सही बात। यू साला काम करावे लागत हमें मेहरुआ का। आज इनका चुदाव को लाठी लेके अगर ना रपटान, तो हमारा नाम झगड़ू नहीं है। बात है कि कोई कोई आदमी साले होते हैं, तन के पता नहीं मेहरापन उनके अंदर इतना कहाँ से घुस आवत है। घुस नहीं, आज यू बहुत मेहरा है, मेहरापन आज इनका निकाल दे। अगर ये अपने मेहरुआ के नहीं लाए भे, हाँ। तो इनका मारब और लाए हुई तो रुकई देब। और यू रुकी जरूर साला, सांझे का आवत है। गारंटी ले रहे हैं, हाँ। मेहरुआ ना लावा हो अपनी। मेहरुआ नहीं लाए हुई तो आज इनका इतना मारब और इनका जो है, का अब हम बताई इनका। सुनो, सुनो, हम बताई। का? मारेउ ना, हम कहो एक जुगाड़ बताए दी, जिंदगी में तुम्हरे घर का अइबे ना करी। नहीं, आज इनका मारब, हम जा रहे हैं। बात हमरी तो सुनियो तनी। बताओ, बताओ। जिंदगी में ना अइहैं तुम्हरे, छुट्टी मिल जाए तुमका रोज रोज के गिरगिट से। ई साढ़ू, हमारा दिमाग इतना खराब है, आज इनका बहुत उड़े। बताओ चच्चन तुम। सुनो। हाँ। इका जाके हम बढ़िया खाना वाना खवाओ, बढ़िया पार्ले जी बिस्कुट लाओ, बढ़िया दालमोट लाओ, 10 वाली खवाओ, इका नाश्ता कराओ बढ़िया, ठीक? हाँ, तो महूँ इका कुछ नहीं देबे हम। बात तो सुनिहो। हाँ। जैसे बकरा के हम पहले, कुर्बानी से पहले ओका खूब खवावा पियावा जाते हैं, वो माला पहना माला पहने जाते, हाँ। वैसे न करो इनका। ठीक। और फिर जो है, जब यू खाए पी के लेटे, हाँ। इनके साथ में लेटे हो। इनके साथ में? मतलब बगल में खटिया में लेटे हो, हाँ। ठीक? और बस रात में तुम उठो, चिल्लाओ, "अलाल तू, बलाल तू, आई बलाल तू, साल तू, चढ़ा बड़ा बड़ा, चढ़मुंडा, जाए ढुम।" और बस जाए के इनकी नट्टी पकड़ के दाबी देहो। और तब तक दाबे जब तक ये तड़पे ना लागे। समझो? बेहोश कइ देब इनका। सुनो तो, हाँ। जब ये चिल्लाए लागे, तड़पे लागे, समझो? तब आए रही बचावे खातिर, हाँ, जब चिल्लाए लागी, हाँ। "हाय दादा, हाय दादा, का हमरी नट्टी दाब दे, बचा दो।" तो सुनो, तब तुम कह दो कि जब कहीं यू कहा करे दे, तो इनकी नट्टी काहे दाबा रहो, हाँ। तो तुम कह दो, "हमरे ऊपर आवत है भूत।" या जुगाड़ चच्चा तुम्हारा बहुत बढ़िया, हाथ मिलाओ। कह दो कि हमरे ऊपर आवत भूत। हाँ। और हम का जानी भैया, हम तो ये हमारे इनका रात में कहते ना रुका करो, लेकिन ये जबरदस्ती आके रुक गए। और भैया हमरे ऊपर आएगा भूत कबू कबार, और भैया हम नट्टी दाब देन इनकी। हाँ। यू अतना डेराए जाई, हाँ। कि जिंदगी में तुम्हरे घर का तुम इनका जबरदस्ती बोलइहो ना आई। मर्द वैसे हो यू नहीं मेहरा है। साला मेहरा डरपोक नंबर 1 का। हाँ। यो जुगाड़ चच्चा तुम पहले कहूँ बताए देती हो। यह मारे तो हम देखे न, हम कहीं कहाँ दौड़त जा रहे हो, तो हम कहीं बोलाई देखी का बात, का दिक्कत आज है। इनकी आखिरी है। ये जो जितना मेहरापन करीन है हमरे, हम घर मा जब नहीं होते, इतना काम हमरे तेरे ख्यातन में यहाँ, हम ख्यातन में काम करी कि 21 साल के मेहरापन देखे जाए। आज इनका बकरा खवाइब। ई भूल जइहैं। और तुमहू दावत में आ जाए, बकरा है आज। अरे, बहुत, हम आ जइबे तुम। यो जुगाड़ अगर पहले तुम बता देते हो, हाँ। तो तुमका रोज दावत देते, आज तुम आ जाओ। अरे रोज नहीं, अब आप दिक्कत बताओ तो हम तुमका परेशानी के सॉल्यूशन बताएं। ठीक, ठीक, ठीक। ठीक? ठीक। जाओ फिर हम दावत में आइबू। आ जाओ, आ जाओ। अरे ठीक है, आएंगे ना।